जात हो। हे बिटिया, जा देखो तो, चाहवा देखो, तोहार भौजी ओजी बनाइन, बनाइन हुई तो ले आओ तो। आज कुल चाहवा लेके नाहीं आइन, तब से हम गेन खेते से घूमी आयन, भैंस बांधेन, कोयर बालेन, आज ये सब जनी का करत ही? जा तो बिटिया। हाँ, हाँ अम्मा, जाइत बाटे। 7:30 बज गा होई लागत है, घमवा बड़ा चटक है। हाँ बिटिया, यही तो कहेन कि बिटिया का जगा दी जाए, देखें का भा, चाहवा अबहीं ना आवा। अरे बाप रे बाप, 7:30 बज गा, अउ अबही जूठा बर्तन नलख धरा बाटे। आय, आज हमार भौजी लोग उठी नाई का? का करत ही हमार दूनो भौजाई? जाई जगाई दी नाहीं तब अम्मा, अब्बे अम्मा घर में तहलका मचाई देहैं तहलका। अउ जब अब्बे हमार अम्मा जान पाइनी कि अबही दूनो जनी सोवत ही, तब अम्मा मरिहैं, पूरा घर में बवंडर आइ जाई बवंडर। जाई अपने दूनो भौजी से कह दी, "भौजी, हाली हाल चाह बनाए के लाओ, दे दियो, और अम्मा कहिए दे आई, नहीं तो अम्मा जान पइहैं तबे कचाहिन कर डरिहैं।" हे बिटिया हे, तुहे पठाएन, तुहू हिये रह गयू। कही तो बिटिया के बिटियो लौट के ना आए, अतना घरी चाय लागत है लावत। अब तो अम्मा आई गई, अब कचाहिन से केहू नाई रोक सकत बाटे। अब तो दूनो भौजी के हमरे खैर नाई बाटे खैर। अरे रमवा रे रमवा, अब का होई, अरे मोरी मैया। ई हम काव देखित बाटे, ई रतिया के बर्तनवा वैसे ही धरा बाटे। आय, ई अबही बर्तन नाई माजा गए है आज। आज का बात है? आय, रोजे तो माज धोए जात रहा, आज का भा, कहाँ गई दूनो मिली? हाय रे मोरी मैया, ये दलिद्दरवन कई बिटिवा ई 8 बजे भर हमरे घरे सोइहैं, 8 बजे भर। अरे ई रामावती के घर हुए, रामावती के, रामावती के अंगने में ना ई जूठन बर्तन 8 बजे भर नाई परा रहत बाटे। ई 5 बजे सबेरवे साफ होइ जाए के चाही। अब तो शुरू होइगा हमरे खिया महाभारत। सुबेरे सुबेरे सुबह उठ के ही रोज कचाहिन रहत है। ऐसे कहियो चाहे कौनो दिन टर जाए, नहीं हमरे खिया रोज कचाहिन रहत है रोज। आज सब बर्तन उठाए उठाए के फेंकब, सब बर्तन उठाए उठाए के फेंकब, सबका तूर डारब तूर। हाँ, सबके घरे चाय पानी बन गा होई। हे अम्मा हे, तू बर्तनवा ना माजा, लाओ हम माजे लीत बाटे। ई दुई दुई जन का लाइन बाटे, हाँ? दलिद्दरवन के बिटिवन कहिया, हिया हम बर्तन माजब, हाँ? हम बर्तन माजब दुई दुई जन के होते हुए? आज ई बर्तनवा लइका लोढ़ा कूच दियब कूच, उठाए उठाए फेंकब उठाए उठाए। आज सब बर्तन उठाए उठाए के फेंकब, सब। आज एक्को बर्तन छोड़ब ना, सब बर्तन उठाए उठाए फेंक दियब। अउ दादा, बर्तन चुल्हे लगा परा बाटे, अउ नलका लाई गांज दिहिन ही। अरे बाप रे बाप, कहूँ जैसे बर्तन फेंका जात है, खटर पटर होत है। अरे मोरी मैया रे, ई का होत बाटे? सासू अम्मा तो आज जिए न देहैं। हे अम्मा, बर्तनवा ना फेंको, हम जाइत है तुम्हें खातिर चाह बनाए लेके आइत है। हाय रे मोरी मैया, अँखिया फूट गा रे मोरी मैया रे दादा रे। अरे बड़की जीजी, का होई गा? हमार बिटिया काहे माजे, हैं? हमार बिटिया काहे कौनो काम करे? हाँ, ससुरे जाए हमार बिटिया करे, हियो करे? हाँ, ये दलिद्दरवन के बिटिया का करे आई बाटे? हाँ, काहे ना रतिया बर्तन माजी तोरे कुल मिले रे? हे सासू अम्मा, रतिया कहिया, कलिया धनवा बैठावा गए रहा तो बहुत कस के देहिया भर पिरात रहा। ई से नी आज लेट होई गा, लेट। तू ही सब जनी नोखे मा धान बैठावत रहियो और गौवा के मेहररुए नाय बैठावत रही। हाँ, तोहरे सबके घर रहेन हम ना, तो घारी भर परिवार रहे, घारी भर परिवार का बनाए खवाए माज सैंत के साथे साथे काम करित। संझा का आइत फिर बनाइत, माजित सैंतित, कुल काम कई के, लड़कन बच्चन का तेल बुकवा कई के, हाँ, बुढ़ऊ के गोड़ हाथ मीज के, ओकरे बादी मइहाँ तब हम ओलत रहेन। 4 बजे राती का फिर उठत रहेन, समझियो? और तोहरे सब जनी 1 बीघा धान बैठाए, तोहर सबके देहिये धूसा है। रोज काजू बादाम चुरे चुरे, छोहारा, ताकत वाला टानिक, कैल्शियम वाला दवाई, हैं? रोज सब जनी ऊपर से लोटा भर भर दूध, ई कुल कहाँ जात बाटे, हैं? तोहरे सबके जंगरे में घुन लाग बाटे। 8-8 बज के दादा अभी चाय ना मिले हमें। पूरे गाँव में कुल टहल होई गा बाटे, सबके घरे खाना पानी बन गा है, अब हमरे खिया अबही बर्तन नाई माजा गा है, अबही बर्तन। हे सासू अम्मा, आज तो खाली नाई मजान बाटे बर्तनवा, नहीं रोज रोज डेली मांज धोए के, कुल काम कई के तब हमरे दुनो मिली वल्लत बैठत रहेन। कोयर कटिया बाल लेते हैं रतियन की सुबेरे तुम्हें कुछ करे ना पड़े। अरे हमरे इंसान होई, कहूँ जानवर थोड़ी होई कि दिन रात हमरे सब नधी रही। सझवा के दुनिया तब तो लाई सोहरा बनायु, औ आती चर्राव खायु, हाँ? इस दुनिया निदिये ना खुलत रहा, हाँ? खाबो ना करती जब मारे थकी रहियो, तब तो चार लोना अकेले खाई गई। एक कटोरा भर के सोहरा, पूड़ी, दाल, भात, सब्जी लीलत चली गई, तब तोहार कुछ ना पिरात रहा, औ उठे भर तब तोहार पिरात रहा। ये भाई हमरे 8 बज गा, 8 बजउआ वाला बर्तन माजा जाई, तब 9 बजउआ वाला चाय मिली, 12 बजउआ वाला खाना मिली, राती वाला खाना कौने जून खावा जाई? इतना जून होई गा बाटे, पूरे गांव में खाना बन गा होई, लेकिन हमरे खिया अभी एक कुल्ला चाय नहीं बना है कि हाँ बूढ़ा का एक कुल्ला चाय तो मिल जाए। अरे अम्मा, ई हमरे मलकिन का काहे डांटत हिउ? और छोटकियो का डांटत बाटी? अरे कुल कन्या दिना भर थक गई, लियवा मा लिलार ऊंच नीच रहा, माटी कुल बराबर किहिन, धान बैठाइन, तो जब इन्हीं कुल का करे रहते तो करबे करिहैं। अगर एक दिन लेट होइगा तो का पहाड़ टूट पड़ा? हे दहिजरी पुतऊ, हे चंडुलहू, आए बाटे मेहरी तरफ से बोलत बाटे, हाँ? नास कटाऊ नहीं कहे, ई रामावती निवास है, रामावती। हियाँ सबके मन के ना होई, ई सिर्फ हमरे मन के होई, हमरे। और ई हमार घर होई, हमार, कि जे हमरे मन के काम ना करी, तेके इहे दशा करब। तो ऐसे 8 बजउआ भर सवाई होई, 9 बजउआ भर, तो सबके बोरी बिस्तरा बांध के तोहरे सबके, इन्हें सबका खेद दिया, जइहें अपने नैहरे, जब वहाँ नून रोटी खाए पइहें, तब जान पइहें। आय? बड़े आए हैं, महतारी के तरफ से कब्बो ना बोलिहैं, मेहरिया के तरफदारी करत हैं, तरफदारी। हे सासू अम्मा, शांत होइ जा सासू अम्मा, हम जाइत बाटे, चाय नाश्ता बनाए लेके आइत बाटे सासू अम्मा, ना गुस्सा सासू अम्मा। अगर 2 मिनट के अंदर चाय नाई बना ना, तब देखो हम तहार सबके कौन हाल करित बाटे। हैं? तोहरे सब जनी जन अपने अपने मनबढ़ होई गयू है, तहार सबके हम मनबढ़ उतार दियब अक्के दिन में, समझियो? अबसी तो तहार अखिए फोरे में फ्राई पैन मार के, अब अबसी तहार गोड़वा हथवा देहिया सब तूरब, तब तू सुधरबो मोटको भैंसियो। हैं? खाए खाए चली आनी, ऊपर से 8 बजउआ पर सोइहैं। आई ही रामावती निवास कहिया, दलिद्दरन के घर बनाए दिहिन, दलिद्दरन का। ये घर के वसूल रहा कि हम 4 बजे उठ के सब काम कर लियत रहन। आय, लेकिन रामावती घर का दलिद्दर बनाए दिहिन, दलिद्दरनी। जब से सांप गईनी, तब से हमरे घर में बरक्कत नहीं रही गा, बरक्कत। हे मलकिन, ना छोड़ के हमें जाओ मलकिन, हम तोहरे बिना रह ना पाइब, हम तोहरे बिना जी ना पाइब। काहे ना जाई घर छोड़ के, रह लेबो हमरे बिना, रह लेबो। आय, देखो, तहार महतारी फ्राई पैन उठाए के मार दीन बाटे, हमार आँख करिया करिया होइगा बाटे, हमार अखिया दिदवा फूट जाई तो हम केकरे आँखी से देखब? आय, के हमें एक लोटा पानी दी, के एक रोटी के सहारा होई? का हमार सबके तबियत नहीं खराब होत बाटे? दिन भर मेहनत करो ही, तो अगर घड़ी घंटा कहूँ सोई गई एक दिन, तो कौन जुलुम कई दिहन? काहे सासू अम्मा ऐसे करत ही? अरे हमरे सब जनी इंसान ना का मशीन हुई, मशीन, कि काम करे वाली मशीन हुई, जौनी लंग घुमाई दे तौनी लंग घूम लिए? हम न रहबे, हम जाइत बाटे अपने नैहरे। का हम अपने नैहरे भूखन मर जाब? अपने नैहरे हम भूखन न मर जाबे। हे मलकिन, तू तो जानत बाटी अम्मा का आदतिये ऐसा ही बाटे। तू काहे हमें छोड़ के जात बाटी? तू छोड़ के ना जाओ मलकिन, तू छोड़ के चली जाबो तो कैसे हम जीबे? तहार अम्मा इतना लड़त बोलत बाटी, लेकिन नाई है कि हाँ एक जबान तू बोल दियो। आय, हमें सबका चाहे जौन कह दिए, लेकिन तोहरे बोलती ना निकसत है। हे मलकिन हे, हम तो बिचवे में यहाँ पीसा हन पीसा। अरे तोहरे लंग से बोली तो महतारी गुस्सा जइहें, महतारी लंग से बोली तो तू गुस्सा जाबो। बताओ हम केकरे लंग से बोली, केकरे लंग से ना बोली? हम तोहरे तरफ से बोला चाहित बाटे मलकिन, लेकिन अब तोहरे तरफ से बोलब ना तो अम्मा ये कहिहें कि अरे मेहरी के गुलाम करत है, मेहरी के गुलाम हैगा मेहरी के। अरे महतारी मुँह नाई देखत है, मेहरिया का मुँह देखत है। बताओ मलकिन हम का करी तब? यही नाते से हम कुछ नाई बोलित बाटे। अगर बोलब ना तो अम्मा तुहू का चार ठो और सुनइहैं, खरी खोटी हमहू सुनइहैं। तो ठीक है, अगर तुहें नाई बोले के बाटे ना, तब ठीक है। ई तहार घर, और ई तहार दुआर, और ई तहार महतारी, तुहें मुबारक हो। रहो रामावती के निवास में यहाँ, हमें कौनो जरूरत नहीं है रामावती के निवास में रहे का। ए बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, 2 मिनट बोल के गई रहा, चहवा लेके आई कि नाई लेके आई? अभी भुलाई गई है, आय? अब से डंडवा लेके आई तो तुहें तूरब। हाँ, हाँ, सासू अम्मा, लाइत है, लाइत है, रुकी रहो। अरे मोरी मैया, अरे दादा रे दादा, भगते जाई बहिनी, नहीं बुढ़िया तो से डंडवे से पीट बहाई दी, जहाँ कन्या और यहाँ मार दीस बहिनी, तहाँ जिंदगी महरूम हो जाई। बहुत बढ़िया भा, जौन अम्मा सही मौके पर यहाँ आवाज लगाई दीन, नहीं तो हमार मलकिनिया छोड़े हमें जाते रही। अरे बाप रे बाप, कहो बच गयन भैया, नहीं तो आज हमार मलकिन छोड़ हमें भाग जाती। अम्मा हमार बहुत गलत करत बाटिन हमरे सबके मेहरिया के साथे, का करी हम? कही तो बाटे हट जा हमरे रास्ते से नी, हमें जाए दियो, और हमरे रास्ता में तू कांटा ना बनो, कांटा, बता दीत बाटे। अरे मलकिन, काहे जात बाटी वहाँ, काहे जात हियो? काहे जाइत बाटे? तू अपने महतारी के बोली भाषा नाई सुनत हो? बहुत होइगा, बहुत बर्दाश्त किहन, लेकिन अब तोहरे महतारी के बोली भाषा हम कुछ नाई बर्दाश्त कर सकित बाटे, कुछ नाई। समझ में आवा कि नाई समझ में आवा? आय, एकदम से नी जीना हराम कर दीनी जीना। आय, नोखे में तोहरे अम्मा बाटी कि और केहू का अम्मा ही? अरे जब अम्मा के बोलिए भाषा वैसे बाटे मलकिन, तो कई दिन रिसिया के नैहरे रहबो, ऐसे ना जावा जात है मलकिन, ना जाओ मलकिन, ना जाओ। काहे ना जाई? तहार अम्मा खाब पियब सब निहार डारत हियाँ। हमरे थरिया भर भर खाइत है, लोटा भर भर दूध पीत है, काजू बादाम खाइत है, टानिस पीत है, कैल्शियम के दवाई खाइत है, एका कुल खाइत है तो उन्हें देखात है, और उन्हें ही ना देखात है कि हाँ हमार पतोहिया कितना काम करत बाटी, ओकरे तो उनके अँखिया फूट जात है। ओका बूढ़ा का नाई देखात बाटे कि हाँ, जैसे मशीन हुई हमरे सब, नाद दिए कोल्हू में यहाँ आराम से हमरे सब चली। आय, ओका नाई देखात है उन्हें। आपन जमाना जब कुछ होइ जाई तो कहिहैं, "अरे हम अपने जमाना में ई कइ डारत रहेन, ऊ कइ डारत रहेन।" कौन पता के कौन का कइ डारत रहा। अरे जस जमाना रहा तस कमो रहा, जस अब जमाना है तस कमो अब है। आय, हमरे सब जनी कहूँ बैठी रही थे। अरे उ तो देवे जानत रहे होइहैं कि हाँ, ये अपने सास के कितना इज्जत करत रही होइहैं। जब पतोहन का इज्जत नाहीं करत ही तो सास के इज्जत करत रही होइहैं। हमें तो नाहीं विश्वास होत है कि हाँ, डोली से उतरिन होइहैं बूढ़ा और खाना बनाए के सास ससुर का खवाए दिहिन होए, जब यही मेर इनके करतब और इनके आदत है। केहू जानत है, खुदे इन्हें सास बनाए बनाए के दियत रही होई, तब बैठ के बढ़िया खटिया पर खात रही होइहैं। केहू देखे नाहीं जात है, जौन अपने जबाना वाला जुरते खोल दियत ही, भाषण दिए लागत ही। हे मलकिन हे, चलो जौन होइगा तौन होइगा, लेकिन हमें छोड़ के ना जाओ, ना जाओ मलकिन। चुप्पे रहो, बोलेउ ना फदिल्ला, बताए दीत बाटे, समझेउ कि नाहीं? अतने मुँहगर होतेउ ना, तो अपने माई का जरूर बोलतेउ कुछ ना कुछ। हमरे सबके लंग से कुछ ना बोलबो, बस माई इनके लंग से रहबो। आय, माई तौने फींगी में पानी नाहीं डालत बाटी, खाली काँव काँव करत ही, चिल्लात ही, और कौनो काम नाहीं है कि कौनो काम करें। बस खाली एक दुइ टोक बोल देबो, तहार माई हड़काए लेहैं, और जैसे हड़काइन, तैसे तहार सबके टाँय टाँय फिस होइ जात है, जुरते बोलती बंद। अरे हे छोटकी दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया, चाय पानी कुछ मिली रे? आय, तब अहिने कहत रही कि हाँ बना लेके आइत है। कई जून होई गवा, आय? कौने जून मिली? 10 बजउआ, अकी 12 बजउआ? बताए दे टैमिया। हाय रे मोरी मैया, ई तो बुढ़िया हमें बलावे लाग। अरे दादा रे दादा, जाए नहीं तो हमें नैहरो ना जाए दी बुढ़िया सुख से, हमार दी गोड़ हाथ टूट जाए, तब बहिनी कहूँ ना रह जाबे। भागे दियो बहिनी। अम्मा हमारी ये घर मा रोज का चाहिन करवाए रहत ही, रोज तांडव होत बाटे। हाँ, हरदम सास से नहीं ये घर के पतोहिए डेरावा करत बाटी। अम्मा हमार जिए न दिहे हमें सबका सुख से। ये घर मा सुखी परिवार न रही, हमेशा दुखी परिवार रही। लियो सासू अम्मा चाहवा। ई का बनाइसी रे? हाँ? चाय बनाए अम्मा, और का हो? अदरकवा इलायचिया ई अपने दादा खियाँ धराई बाटे, हाँ? इही में चाय बनत बाटे, छगड़ी के मूत घात, हाँ? इही में चाय बनत है रे, कौनो स्वाद नाई बाटे। हे सासू अम्मा, डाले तो रहेन, अदरक डाले रहेन, चीनियो हिसाब से डाले रहेन, इलायचियो कूट के डाले रहेन, अब कौन में चाय बनाई? ले जा पी ले, ले, ले जा, ना ले अपने आती में है दोनों मिली, हाँ? चाय बना सहूर नाई है, 10 बजउआ चाय दीनी, ऊपर से नी, कौनो स्वाद नाई। हे अम्मा हे, पंडित फोन करे रहे, छोटके भैया खरती कौनो रिश्ता आवा है, रिश्ता। हाँ, अघवाई दी, दुइ जन के बियाह कराए के, और तीसरे जन के बाकी बाटे। पंडित से बताई दियो कि कौनो नीक रिश्ता आई, तौने से हम शादी करबै, नहीं हम शादी वादी ना करबै। अरे, दुइ जन का आई गई ही, कुल तरना लोग एकदम से तारे दिए थी हम, उन्हीं के बाकी बाटे। अब से हम गरीब के बिटिया ना लाइब, अब से हमें दान दहेज चाही, हाँ, तब हम शादी करब, वैसे शादी वादी हम ना करब अरब। अरे छोटकी, ई चाहवा का भा, कैसे अड़ाई गवा? भैया, का बताई? तू ही बतावे लायक ही नानी, तू ही बतावे लायक ही, हाँ? चली जाओ ऐसी से नी, ज्यादा होशियारी गांठे के कोशिश ना करियो कि हाँ, एक तू ही होशियार बाटियो। तू ही बताइबो तब वो जानते हैं कि हाँ, चाहवा कैसे गिरा, कैसे नहीं गिरा। चली जाई समझे से नी, हाँ, ज्यादा ना नानी बनी कोशिश ना करियो। हम तहार सास हुई, तू हमार सास ना हुओ। ये घर में सिर्फ हमार शासन चलत बाटे, तहार शासन कबो न चली। तो का देखे आई हैं अम्मा घर वर, तो मर मिठाई मंगावे के तो मंगाई लियो और सब तैयारी कर लिया जाए। हाँ बेटवा, उ बियाह तो करही का बाटे, तो तैयारी तो करही का परी, वैसे थोड़ी ना हो जाई शादी बियाह बिना तैयारी करे। तब कहिया बलाई? काल तो कहीं नहीं वैसा बियाह का। हाँ तो कहिया बलाई लेना। नीक बात कहो तो हमरे अम्मा के बेकार लागत है, बेकार कहो तो बेकार लागत बाटे। कौने जिंदगी में हमार अम्मा जियत ही। पंडित जी, ये घरा का मनइवा तो लागत है ज्यादा रईस है का? और दान दहेज में अगर बैठ जाई तो बिटिया के सदिया होइ जाई, काहे कि जानत बाटे हमरे अक्के बिटिया ही, दियबे तो कम तो दियब ना। अरे श्याम लाल भैया, काहे तू परेशान होत बाटे हो? तू परेशान ना हो, लड़का बहुत अच्छा है, पढ़ा लिखा है और बढ़िया गुणकारी है, तू टेंशन बिल्कुल नहीं न लियो, ठीक है? बहिन जी, लड़की बहुत अच्छी बाटी, आए, और खानदान भी बहुत अच्छा है, पढ़े लिखे ही, संस्कारी लड़की ही, आए, और कौनो दिक्कत परेशानी बिल्कुल नहीं आई बाटे। तो यही से कहित बाटे बहिन जी, शादी कर लियो आँख मूंद के, कौनो दिक्कत परेशानी बिल्कुल ना होई। चाहे तू कहो और चाहे केहू तिसरैया कहे, आँख मूंद के तो हम अब से बिल्कुल ना शादी करबै, समझो कि नाही? दुइ जन का आँख मूंद के शादी किहन है, तो आज भुगतित बाटे, उन्हों आवे, उन्हों हमें जा रहे, ये ऐसन काम ना होई। हमरे समधी है जे बड़के, बड़के समधी का हमें समधी का शर्म लागत है। वही दहजरी पुतहु आए रहा, कहीं बिहावा कइ लियो, आए, गाड़ी दियब, मोटर दियब, चौपहिया दियब, फ्रिज दियब, एसी दियब, कूलर दियब, लेकिन फुटहा बतासा नाई दिहिन, तो हम कहेन चलो आगे पीछे दे दिही, आए, आगे पीछे, आगे पीछे के चक्कर में आज तक कई सोरह आनो नाई धरिन, तिलक मइहाँ 125 रुपया चढ़ाइन नहा। और लास्ट मइहाँ उहे लोहा लक्कड़ थमाए दिहिन, साइकिल थमाए दिहिन, साइकिल। अरे हमार इतना नीक घर द्वार बना, हम साइकिल लायक रहे? हमरे मोटकी पतोहिया का ई बपवा बेईमान है बेईमान, झूठा है झूठा, मक्कार है मक्कार, हैं? और झूठा बेईमान के बेटी हमरे घर में आई ही ऐश करत ही ऐश। सुनत ही बड़की जीजी, सुनत हियो? इहे जेरा कहत है ना छोटका कि बुढ़िया के पकड़ के चटिया और पूरे अंगनवा में घिर्राए डारी घिर्राए, जहली कि इनका पूरा चटिया उजर ना जाए, तहली के छोड़ी ना। आए, हमार बाप गरीब रहे गरीब, बेईमान नाई रहे। आए, अरे हमरे बाप हमरे भाई के मत मारा रहा, जौन कट टंटाइन जैसे सास के घर मा हमार शादी होई गवा। कवन सुख बाटे, हैं? दिन भर चक्की निहाइत हमरे सब जनी चलित है, तब जाए के संझा का खाए मिलत है, नहीं उहो कहियो कहियो नसीब ना हुए। कौन राज पइहैं ये बुढ़ंचा बैठाए ही हम्मे। हाँ बड़की जिज्जी, बतिया तो तहरो सही बाटे, लेकिन हमार भाई बाप तो दिहा लिहा रहे ना, कवन चीज हम नाई पाएन ना, हैं? लेकिन हमही कहाँ राज खियत बाटे, जौन दशा तहार है उहे दशा हमरो तो है। और हमरे सबके भतार लोग है ये जौन मुँह से बक्कुर नाई फूटत है कि हाँ मुँह से बक्कुर फूटे, बुढ़िया का कौनो शब्द बोल दिए। हमरे भैया और अम्मा का, बप्पा का, सबका काका दादा का मत मार गए रहा वैसा में, जौन लाए हमें इहे दलिद्दरवन के घरे पठाई दिहिन। तो पंडित जी, आप जानत बाटे कि हाँ, हमार भैया कौने पोस्ट पर बाटे, तो दान दहेज और लेन देन का सब बात ही क्लियर कर दिहो, तब रिश्ता तय होई, नहीं रिश्ता तय ना होई। देखत बाटियो, देखत बाटी बड़की जिज्जी, अपने चंडलाहे देवर कइहाँ, अपने महतरिये के निहाई तिहो बाटे, इहू के घाव नाय होत है दान दहेज सेनी, हैं? लड़की कैसन ही कैसन नाय, बेचारू गरीब है कि अमीर है, कैसन बाटे कैसन नाय, हैं? लेकिन इनका कुल का आँती नाय भरत है दान दहेज से। अरे अब उनका पहुँच होई भैया तो बिहावा तो करबे करिहैं। आए, पहले लड़किया तुम्हें सबका पसंद ही कि नाय, पहले ई बताओ। लड़किया तो हमें सबका पसंद होई जाई, पहले दान दहेज के बात होई जाए पंडित जी, ओकरे बादे में आगे कौनो बात होई। आपके का का मांग है भैया, एका तो बताओ। हमार मांग ही 5 लाख तिलक, बरतिहन के स्वागत अच्छे से, और आज के जमाने में जौन सब कुछ मिलत है दान दहेज, ओका चाही, घर भरन के कपड़ा चाही, और इज्जत मान सम्मान चाही हमें बराती में यहाँ। अगर और तुम्हें सबका मंजूर हो तो ई शादी आगे बातचीत बढ़ावा जाए। अतने नाय बेटवा, चार चक्का चाही, और बैंड वाला सामान चाही, सब बैंड, डुप्लीकेट बिल्कुल ना चाही। हे सासू अम्मा जी, बैंड नाय होत है, ब्रांडेड होत है, ब्रांडेड। हे दलिद्दरऊ का बिटिया, तुहें हम पूछे नाय रहा, समझी कि नाही? बड़ी अंग्रेजिन वाली बनी हो। बहन जी, हम सब सामान देबै, चैन, अंगूठी, चार चक्का गाड़ी, आज के जमाने में दहेज में जौन सामान दिया जात है, घर गृहस्थी वाला और घर भरन के कपड़ा और सब चीज देबै, 5 लाख नगद। अरे लड़किया के बाप के बुद्धिया भ्रष्ट होई गया है, भ्रष्ट। आय, जैसे हमरे सबके भाई बाप के बुद्धिया भ्रष्ट होई गया रहा, ये घरा पर जे पौवा धई लियत है, तेके बुद्धिया भ्रष्ट होई जात बाटे। आय, बेचारी के नसीब फाट गा नसीब, अगर ये घर में शादी होई गा तौ। हाँ बड़की जिज्जी सही कहत बाटी। अरे वहू बेचारी के नसीब खराब है नसीब, जौन आवत बाटी रामावती के निवास में यहाँ। रामावती के घर घर और दुनिया में घर ही नाई है। तो ठीक बाटे, ई रिश्ता हमें मंजूर है। हाय रे मोरी अम्मा, हाय रे मोरी अम्मा। हे बिटिया ना रो, ना रो बिटिया ना रो, जाए अपने सास ससुर के सेवा करे, अच्छे से रहियो, कौनो शिकवा शिकायत के कबो मौका ना मिले बच्ची हमार, निसुख रही हमार लाल, कबो वरहन ना मिले। हे बिटिया, अपने बाप के पगड़ी के लाज रख्यो बच्ची हमार, कबो हम कौनो वरहन ना सुनी कि हाँ हमार बिटिया के वजह से नी हमार पगड़ी नीचा होई जाए। आज तक के तू हमार लाज बचाए के रख्यो बच्ची, आगे हमार नाव रोशन कर्यो। ठीक है बाबूजी, हे बाबूजी, अब तुम्हें समय समय पर दवाइया के दी बाबूजी, के तहार बिस्तरवा लगाई बाबूजी। बाबूजी हमार कौनो चीज खाए के होत रहा, सबसे पहले खाए बनाए डारो, बनाए डारो बच्ची, अब कैसे खाबो बाबूजी? का करी बिटिया, अपने घरे हम कई दिन तोहे राखे रहित, राजा महाराजा हियाँ बिटिया के नाई राख पावत बाटे, हम तो गरीब हन गरीब। सवेरे उठ जावा करी बच्ची, 4 बजे उठ के सास ससुर के पाँव छुई के ओकरे बाद घर के काम करे लाग जावा करियो। जेठानी से नी प्यार से बोलो, दो जेठानी तहार झगड़ लड़ाई कबो न करे, छोट बहिन बड़ी बहिन मिल के रहो। हे अम्मा हे, आज खानवा खाई हुई तो हमरे मलकिन के हथवा के खानवा तुम्हें कैसन लाग? हाँ बेटा, आज तो खाना नीक बना रहा, बहुत बढ़िया खाना बना रहा। ऐसे रोज बनाए बनाए देहे तो कुछ ना होई। और जब उन्हों कुछ गलती करिहे तो आगे जौन होई तो उन सभे देखबे करबो। अरे वही दुई मिली से तो नीके बनावत ही, वही दुई जनी न नून जान परी, न तेल जान परी, न हल्दी, न मिर्चा, धोआ धोआ बनइहैं, खनवा के कौनो स्वादे नहीं रहत है। भैया तू नसीबदार बाटे हो, जवन तुहई भौजाई हमार मिली ही, अम्मा के खाना पसंद आई गवा, नहीं तो अम्मा केहू के हाथ के बना हुआ खाना हाली पसंद नहीं करत ही। हाँ बेटवा, सही कहत बाटी बिटिया हमार। वैसे ना हम केहू के हाथ के खाना हाली खाइत वाइत नहीं है, लेकिन तहार मेहरारू ही अतना अच्छा खाना बनाए दीस कि आज उंगरिया चाटे पर गा हम्मे। देखत ही बड़की जीजी, सुनत बाटियो? आय, आज बूढ़ा का बहुत नीक लाग बाटे। आय, देखी तो बुढ़ंचा का कई दिन नीक लागत है छोटका के हाथे के खाब। आय, कहियो ऊंच नीच भवा ई, तेल कम होइगा, नहीं नून हल्दी मिर्चा कुछ भी कम भा, तैया देखे वही दिन तांडव होए लागी। अब इन्हें बहुत नीक लागत बाटे, नहीं तकरे मुँहे थरिया उठाए फेंक देहे, चाहे केहू के मुँह फूटे, चाहे केहू के आँख फूटे। सही मइहाँ कहत बाटी मझिला, सही मइहाँ। हमें तो बहुत टेंशन होत बाटे कि छोटकी के आज पहिला दिन है, का पता सासू अम्मा ओकरे साथे का करें, का ना करें। चलो बड़की जीजी, कौनो बात नाई है, जैसे हमरे सब जने झेलित बाटे वैसे छोटका झेलिहैं। चलो आराम करा जाए, नहीं सुबेरवा जौन उठा जाई तो बुढ़िया मारी एकदम से कचाहिन कई डारी। हाँ बहिनी, सही कहत बाटी। चलो, चलो, हमरे सब जने कुछ ना कुछ तो करही का परी। सास झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। सास झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। लोटा लैला, थरिया लैला, बालकी बटुइयो लैला ना। लोटा लैला, थरिया लैला, बालकी बटुइयो लैला ना। हमरे नैहर के कुकरवा, हमरी ओरिया कई दना। सास झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। हे बड़की जीजी, बड़की जीजी, ई गाना ना सुनाओ, 6 महीना होई गा बाटे, लेकिन कहा घर मा सुख शांति तो बना है? जब से छोटका आइन ही, तब से मजाल है कि हाँ बूढ़ा टेढ़ लफ्ज बोल दिए। सुकून है, जियरा का सुकून है। का करत बाटी बड़की जीजी, का करत हो? अब यहीं बैठी रहन छोटका, हम कहन चली अब संझा के खाना बनावे के तैयारी वारी करी। आज चौरो ओराई गए रहा तो कहन चली पछोर के धई दी, और सब्जी वब्जी ले आई, का बनी सब्जिया मइहाँ आज? दीदी, तुहू के जानी का परेशान रहत बाटेउ। यह दिन चाउर और कुछ नाहीं बीने खाए। अब हम थोरे कन बीन का चाउर पछुअर के बनाए डारब। सुबेरे हम चाउर पछुअर के बाल्टी भर के धई दिया बाई। हमार बड़की जीजी दिन भर काम काम करा करत बाटी। जा तू आराम कर लियो और चाय बनाई दे दी, दुनो जनी पी लियो और दुनो जनी आपस में बातें करो, हम बनाए लियो खाना। अरे बहिनी, ये घर मा आराम हराम है, आराम करे लागब ना, जब बूढ़ा जान पाई नी तो बड़का आराम करवाई देहे बड़का। जाओ छोटका, जवन तू करत बाटी जाओ करो, और जवन हमें सबका करे खाए, हमें सबका करे दियो। अच्छा छोटका, ठीक बाटे, जाई तलिक हम भैंसिया का पनिया डाली आई, तो आइत बाटे। हाँ हाँ ठीक है, हम चली और चाउर और बिचार ली, ले आई नल से पानी वानी भर ले जाई बाल्टी मा। ओ बनवारी के माई, बनवारी के माई, कहाँ गई हो? अरे काकी, आओ, आओ, अम्मा ना आई ही, कहूँ गई ही जानो। अच्छा हे काकी, आओ बैठो, चाय वाय ले आई, पियो तहलू के जानी अम्मा आई जाए। ई तमाशा देखो, ई काल के आई बहुरिया सास बने कोशिश करत बाटी। आय, गाँव के मेहरारू से कैसे झोंटा खोल के बात करत बाटी। आय, ई गाँव के मेहरिया जाई तो का कही कि फलाने के बहुरिया झोंटा खोल के खड़ी रही अंगना मा। रुकी रहा, अब ही लागे इन्हें बताई थे। का हो बहिनी? आय, हे मेला राम के अम्मा। अरे बहिनी, हमार ना तोहरे खिया कहावत का है, नेवता दिया आए ना, हमरे बेटवा के, मेला राम के बेटवा भा बाटे, तब आए संझा का छठी है, गावे आए जरूर, भुलाए ना जाइयो, ठीक है? हाँ, हाँ बहिनी, आए काहे ना, जरूर अइबे। अरे हम तोहरे में ना आए तो तू हमरे में कैसे अइबो? ठीक बाटे। अरे बहिनी, चाय पानी पी लियो तब जावी, काहे जात हो? बहिनी, कहियो अइबे तब चाय पानी पीबे, आए? आज तिले में जानत ही कामे काजे के घर बाटे, बड़े छठी है तो मन दौरे धूपे परत बाटे, अब कुल संहर करे खाए। हाँ बहिनी, कामे काजे घर है तो ठीक है, जाओ और का। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, का हुआ सासू अम्मा, का हुआ? का रे, अबही तोका 6 महीना आए नाई भवा, हाँ? अउ तै झोटा खोल के गाँव के मेहरारू के सामने बतुआथिस तै, तोर एतना हिम्मत, आज तक के हम झोटा खोल के गाँव मा नाई गए, हाँ? तू 4 दिन के दुलहिन नानी बनत हियो। कान खोल के सुन लियो गोरहर को, अबही रामावती जिंदा ही, मरी नाई बाटे। जइहा रामावती मर जइहैं, तइहा ई तू पुरखिन बनियो, तइहा सास बने कोशिश करियो, अबही सास बने कोनो कोशिश नाई करियो। हे सासू अम्मा हे, हम तो जात रहेन खाना बनावे, तो काकी गोहरावे लागिन, तो हम पिछवा मुड़ के देखिन, तो हमके नाव काकी बैठो, अब हमें का पता रहा कि हाँ, अंगना में केहू आवत है, तो उनसे बोले ना चाही। कवन चीज तोर महतारी संस्कार दिहिन ना, हैं? कि ब्याहे का 6 महीना भी नाई भा बाटे, अब गाँव के मेहरारून से नी झोंटा खोल के अंगना में खड़ी होके बतुआओ, हैं? अतना संस्कार नाई दिहिन ना तोहर बाप महतारी। का रे मंझिलकी, का रे बड़की, तोरे कुल मिली नाई बताई रहा कि जो केहू गाँव के मनई आवत बाटे तो एक हाथ के घूंघट चाही, हैं? तो इन्हें नाई बताई पाई रहा से झोंटा खोल के टहरत ही। हे सासू अम्मा, छोटकी नाई जानत रही तो गलती होई गा सासू अम्मा, अब ऐसन गलती छोटका ना करिहैं, ना करिहैं सासू अम्मा, माफ कर दे छोटकी का। हे सासू अम्मा, माफ कर दियो। ठीक बाटे, पहिला और आखिरी गलती समझ के माफ किहा दीत बाटे। आ इन्हें अच्छी तरीके से समझाई दियो कि ये घर के का नियम कानून बाटे, कौन कायदा कानून है, समझ में आवा कि नाही, केकरे आर्डर से का करे के, केकरे आर्डर से का नहीं करे के है, ये घर के मलकिन के है, जरूर बताई दियो। हो देखो, मलकिन बनी ही मलकिन, आय, मेघन निहाय टर टर बोलत बाटे, टर टर। बताओ बड़की जीजी, बताओ हमार कौन गलती बाटे? सासू अम्मा हमें इतना डांटिन बाटे, हमें का पता रहा? 6 महीने से पहले गाँव वाली मेहरारू से नाई बोल सका जात बाटे। बूढ़ा हमें पहले बताए होतिन तो का करे हम बोलित, का करे बतुआइत? जब हम जनते नाई रहेन तो हम बोलबे बतुआब करब। अरे बहिनी छोटका, अबही तू का देखी बाटे? ई तो टेलर हुआ टेलर, अबही पूरा पिक्चरवे बाकी बाटे। हाँ, 6 महीना से पता नहीं का बुढ़िया सोच के शांत रही, शांत। हमार सबके तो जीवन ऐसे बीता जात है बुढ़िया के टर्र टर्र सुनै का। हाँ छोटका, सही कहत बाटी मझिला, अबही सास के असली रूप नाई देखियो बाटे। जहिया सास के असली रूप देख लेबो ना, तहिया तुहू का मालूम होई जाई। हाँ, अरे सास अंदर से शैतान ही शैतान। हाँ, औरत के नाम पर कलंक ही बुढ़ंची। अरे छोटका, ऐसे ऐसे ना रो तू, आए? ऐसे बुढ़िया के आदत बाटे, अपने मन पा बिल्कुल ले भी ना लियो कुछ बात, आए? आदत बनावे परी, आदत। बुढ़िया ऐसे चिल्लावा करी, ऐसे हमें सबका सुने परी। अब ऐसे ये घर में जीवन बितावे का परी, काहे कि ये घर के मर्दन के मुँह में ना जबान ना है, जबान कि हाँ मेहरारू के लंग से बोल दिए, ना महतारी के लंग से बोलिए, ना मेहरारू के लंग से बोलिए। खाली बूढ़ा आपन आपन धौंस जमइहे बस। हे छोटका, हे चलो, चलो उदास न हो, अंदर चलो, चलो। ई सासू अम्मा का इहे बोलिए है, इहे भाषा है। अब एका सासू अम्मा का बोली का चाहे अमृत समझो और चाहे नफरत समझो, लेकिन सास तो सास ही ना, वो चाहे जौन कहिए हमें सबका सहक परी। ठीक है बड़की जीजी, ठीक है, चलो। हमें का पता रहा बड़की जीजी। 4 महीने बाद। एक तो तीनों मिली के जानी कौन मेर खाना बनावत बाटी कच्चा पक्का, हाँ, हजम ना होत बाटे। ई मैया, पेट एकदम से फूला चला आवत बाटे। हाँ, के जानी कौन मेर खाना कुल बनाए दियत ही, के जानी का का डाल दियत ही, दिलार मसलवे झोंक दियत बाटी, ना कौनो खाए के स्वाद ना कुछु। ए बिटिया, ए, जा गिलास पानी ले आ तो बच्ची, दवाई खाई ली तो। हाँ, मैं जाई थे पनिया लेके आई थे। हे भौजी, हे गिलास माजे धोए हियो? अब बच्ची माज भयाने हले उठा ले, ले जा पनिया ले नाला पर से। सब काम होइगा, बर्तन उर्तन माज लिहन बाटे, ले जाई धई दी बर्तन, ओकरे बाद कौनो काम करी। हले अम्मा पनिया पी ले। आय, ई कौन मेर बर्तन माजा है, पूरा जूठ लागे है। का रे, हथवा तोर कट के गिर गा बाटे, लूली उली होई गइस बाटे, हैं? जंग लगा के बर्तन नाय माज पावत बाटे। अरे बर्तन माजो कि शीशा घट लौकाए, ओमन मुंह देख ले मुंह, हैं? कौन बर्तन माजा थी रे, पूरा जूठ लाग बाटे। हमें जूठे कूठे बर्तने में पियाए खवाए देबो दादा, आज इनसे नहीं हमें आंधर कई देबो। अरे इहू के बपवा, इहू के बपवा हमें ठग लिहिस ठग। एका महतारी के जानी कौन सहूर सिखाए के पठाई ना कि जूठा कूठा बर्तने में यहाँ सास ससुर का खवाए पियाए दिया करेओ। अरे तोर महतारी नाई सिखाई ना, ई नाई शिक्षा दी ना कि हाँ ससुराल में कैसे रहा जात है, कैसे नहीं रहा जात बाटे। जैसे अपना रही वैसे सिखाए के पठाई दी नी। आई बाटे, आई बाटे, राज करे आई बाटे राज। हाँ, आई नी हमरे खिया अचलक चकल्ला खात बाटी, और गुल राजा थी गुल राजा का। बस सासू अम्मा बस, बहुत होइगा तहार वाली, समझियो कि नाही? सोची थे का बोली, का बोली, महतारी के समान बाटी। हाँ, नाई बोली तो बाटे के मतलब ई नाई कि तू हमरे बाप महतारी तक चढ़ जाबो। हमरे बारे में बोलत रही ना, तो कुछ नाई बोलत रही। अगर केहू केहू हमरे बारे में बोले तो हम ना बोलब, लेकिन हमरे बाप महतारी के बारे में अगर कोई एक शब्द बोल दी ना, तेकर हम जबनिया पकड़ के खींच देब जबनिया। अतना जे जाने रही, चाहे जे भवा। जब से आए हैं तब से हम तहारी है नौटंकी देखी थे। हैं? अगर खाना कौनो गड़बड़ होइगा तो थरिया उठाए के बहाई देबो। हैं? चाय बनाए ला, कहूँ मीठा कम होइगा, कहूँ तीता कम होइगा, हैं? कहूँ कुछ होइगा, एक ना एक नुकुस तहार डेली के डेली निकसते रहत बाटे। हैं? बाप महतारी ले चढ़ जाबो कहूँ कुछ, हैं? जतने नाई बोली थे वतने तू सिधाई के फायदा उठावत बाटे। एक ठो कहावत नाई है, सीधी उंगली से घी नाई निकसत है तो उंगली टेढ़ करे के परत बाटे। वह हाल तहार है। अब तहार वाली बहुत होइगा, अब हम बर्दाश्त न करबे कि हाँ चली बर्दाश्त करी, समझ में आवा कि नहीं? अरे दादा रे दादा, बड़की जीजी, ई छोटकिन होए कि केहू आउर, हमरे सब जनी तो आज तक के कबो ऊंची आवाज में बुढ़िया से बात नाई करा गए। आ छोटकी आज बराबर बाजत ही, हमरे तो विश्वासे नाई होत कि हम अपने आँखी देखी थे। आज बड़की जीजी, छोटकी जब बोलत ही बुढ़िया का ना, तो हमार करेजा जुड़ाएगा, करेजा। हाँ रे छोटकी, आज पता चला हमें कि छोटकी कितना खतरनाक है। आहा, बड़ा मजा आवत है, बुढ़िया मुँह बाई है, माछी वाछी हल जात बुढ़िया के मुँह में ना, तो बड़ा नीक रहा। हे बूढ़ा हे, हम्मे ई ना समझो कि हाँ ये कमजोर ही। बड़की जीजी और मझली जीजी नाई कुछ बोलत रही ना, हम तुम्हें बक्सब ना, हम दहेज लेके आन बाटे, दहेज। समझ में आवा कि ना आवा? हाँ? 5 लाख कैश, गाड़ी, चौपहिया, चेन, अंगूठी, जितना होत बाटे घर के सारा सामान, हाँ? सब लेके आन बाटे। समझ में आवा तोहरे कि नाही? तहार सेवा पानी ना हमसे ना होई, तहार रुआब तोहरे पास रहे, समझ में आवा कि नाही? अगर तुम्हें हमरे घर में रहे के बाटे ना, हियाँ अच्छे से गुजर बसर करे के है, तो हमरे कहे के मुताबिक काम करे के पड़ी। नहीं चली जाओ अपन बोरा बिस्तरा बांध के अपने अम्मा दादा खिया, वही बेमनवा के बेटी, जाओ वही बेमनवा खिया। ए बूढ़ा हे, अगर हमें ई घर छोड़ के जाए के होत ना, तो इतना दान दहेज हमार बाप महतारी दिहिन ही और साथे लेके आयन बाटे, हम जाए खरती ना आयन है, हियाँ रहे खरती आयन है। अगर तुम्हें ज्यादा तकलीफ होए ना, तो ई घर छोड़ के तू जाए सकत बाटी, और हम तुम्हें जिंदगी में ना बुलाए कि बूढ़ा आओ हियाँ रहो। दहेजवा लिहियो रहा तब ना जानत रहियो कि दहेजवा लेके पतोहिया आवत ही तो रही कहाँ? तू का सोचत हियो? दहेज ले लिए ना बिटियन का मार के खेद देबो? तहार इतना औकात नाई बाटे, तहार पुश्त, सात पुश्त भी आई जाई ना, तब फलानी जाए वाली में के ना हुए। हे बूढ़ा हे, और ज्यादा बोलियो ना, बताए दीत बाटे, हमें दखिनहा और बड़की जीजी ना होई, तार हम इज्जतिया उतार लेब, इज्जतिया, कहूँ रही ना जाबो मुँह देखावे लायक। जब इज्जत देबो तो इज्जत पइबो, मान करबो तो मान करब, सम्मान करबो तो सम्मान करब, बेटी घत मनबो तो महतारी घत हमहू मानब, और जब बेइज्जत हमें करबो तो तुहू का बेइज्जत कइके तब छोड़ब, समझियो कि नाही? हम दूसर किस्म के लड़की होई, समझ में आवा? जब हुआ थे तब हुए घर के धमकी, जब हुआ थे तब हुए घर के धमकी, फलानी तहार धमकी ना सुनी है, जावंते कहूँ धमकी सुनाओ, समझ में आवा? तोहरे घर त ना 56 जनी आई हुइहैं लड़ाकू और 56 जनी गई हुइहैं, तुही एक नाई बाकी बाटे। कॉलेज स्कूल में यहाँ केहू हमसे निपट नाई पावत रहा कि हाँ केहू निपट पावे, तेकर हम झोंटा उखाड़ लियत रहेन। अरे दखिनैया, आज तो मजा आइगा मजा। हाँ, आज करेजवा हमार सबका जुड़ाइगा बाटे। अरे बड़ा आनंद आवत बाटे। छोटकी खूब क्लास लगाइस बुढ़ंचा का। हाँ बड़की जीजी, हमहू मजा आइगा मजा। हे दलिद्दरवन का बिटिया, दलिद्दरवन का बिटिया, मजा लियत बाटियो, मजा। हे बहिनी हे, उठा ला त मुंगरवा, ये मुंगरवा के मरवैया नाई पाइन बाटे, उहे लाग ही। चली जा नहीं, थरिया गिलासवा लोटा उठा उठा के मारो तुहैं सबका। भुलाई गई बाटे वही दिना के मरवैया। अरे 8-9 महीना बीत गा ना, यही से भुलाई गई होबो। अरे भाग, भाग, बुढ़िया खौरियान ही, भाग दखिनैया, भागो। अरे अम्मा, अतना गुस्सा, अतना गुस्सा कि तो तोहरे अंदर रहा, कि तो छोटकी भौजी के अंदर। देखा थी छोटकी भौजी कैसे दोनों भौजी के आगे तहार बेइज्जती कइके धई दीन, हाँ? तहार कौनो इज्जतिये नाई रहि गवा। हे अम्मा हे, जैसे छोटकी भौजी आज तहार बेइज्जती करिन बाटे, ऐसे, ऐसे देखी देखा, मझिलकी भौजी, बड़की भौजी करे लगिहैं, और तहार कौनो इज्जत मान सम्मान न रहि जाई कि हाँ, ये घर में कौनो इज्जत मान सम्मान तहार रहि जाए। अरे बिटिया, हम रामावती हुई रामावती, हमें कौनो टेंशन नाई बाटे। हाँ, ये घर में जेकर रहाई खाते हमरे मुताबिक रही, हम दूसरे के मुताबिक न रहबे। अरे बिटिया, ये हमार इज्जत उतारिन ही हमार ना, इनका तो ऐसे ही धोइब, ऐसे ही धोइब कि जिंदगी में ये याद करिहैं, जिंदगी में कबो भुलइहैं ना। हाँ, इनका ऐसे करनिया बनाई दियब। अरे हमार जौन ये बेइज्जती किहिन बाटे ना, ये बेइज्जती के बदला तो हम लइके रहब, लइके। वे का सोचत ही, आज बूढ़ा कहिया लड़ झगड़ दिए तो बूढ़ा डराई गईनी। अरे उनसे तो हम चुन चुन के बदला लेबे, चुन चुन के। हे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, काहे नहीं बतावत बाटे? का होइगा है हमरे मलकिन कहिया? का भा हमरे मलकिन के गोड़वा में यहाँ फ्रैक्चर होइगा है कि टूट उट गा बाटे? हम तो ये भगवान से मनाइत बाटे कि अगर दोनों गोड़वा के साथ साथ एक करिहियो टूट जा, तो लूली लंगड़ी होइके बैठत अपाहिज बन के, तो हमें बहुत नीक रहा। हमार बेइज्जती करिहैं हमार, हाँ, इनके इतना हिम्मत कि हमार बेइज्जती कराएं। इनके इतना हिम्मत रहा कि हमसे बाजे, हमसे पंगा लिए। हाँ, हम तो कहित बाटे 5-6 महीना, 7 महीना, 10 महीना ई खटिया पे परी परी सड़े, तो हमरे जियरा का ठंडक मिली, ठंडक। हे डॉक्टर साहब, काहे नहीं बतावत बाटे? ऐसे काहे चुप खड़ा बाटे? बताओ, हमें बहुत टेंशन होत है डॉक्टर साहब। प्लीज डॉक्टर साहब, आप तो बताइए। देखिए श्याम बाबू, आपके बीवी बिल्कुल ठीक है, लेकिन एक प्रॉब्लम हो गया है। फिलहाल वैसे कोई परेशानी दिक्कत तो नहीं है, इनके पैर में बस हल्का सा मोच आ गया है और वो तो ठीक हो जाएगा, दवा दे दूंगा और मालिश करने वाला तेल दे दूंगा, लेकिन एक बहुत बड़ी प्रॉब्लम आ चुकी है। कैसन प्रॉब्लम डॉक्टर साहब, कैसन? जब टूटो नाई बाटे, गोड़ो हाथ ना टूटे, मोच आवा है, तब कैसन प्रॉब्लम होइगा है? आपकी बीवी ना 2 महीने की प्रेग्नेंट थी, इसीलिए गिरने की वजह से मिसकैरेज हो गया है और बच्चा को हम नहीं बचा पाए, तो इसके लिए हम आपसे क्षमा मांगते हैं। का कहत डॉक्टर साहब, का कहत बाटे? हमरे छोटकी के पेट में बच्चा रहा 2 महीना का। का बा डॉक्टर साहब? आप लोग को पता नहीं था क्या कि आपकी देवरान प्रेग्नेंट है? नाहीं डॉक्टर साहब, हमें सबका नाहीं पता रहा। हमार छोटकी कहियो नाहीं हमें बताइस कि हाँ, प्रेग्नेंट बाटी। कैसे होई गई कुल? हे मलकिन, हमें काहे नाहीं बताई एक्को दिना? काहे नाहीं बताई ई कुल बतिया? ए जी, का करी हम? ई रोज रोज के बवाल, रोज रोज के कचाहिन से ना एको दिन फुर्सत नाहीं मिला कि हाँ, अपन खुशी आपका बताई सकी। हमार सबके का बताई जी, कुछ समझ में नाहीं आवत बाटे। कहीं आज बताइब, काल बताइब, जहिया मूड फ्रेश रही आपके तहिया बताइब, जहिया हम खुश रहब तहिया बताइब। ऐसे करत करत हम अपन बच्चा खोए दियन, खुशी जाहिर नाहीं कर पायन। अच्छा, मैं चल रहा हूँ, आप लोग ध्यान रखिएगा इनका। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। ए जी, पता नहीं कैसे हमार गोड़ फिसल गया और हम गिर गएन। हम तो गएन ना छता पर कपड़ा फैलावे और आराम से आवत रहेन, अचानक के जाने कौन मेर हमार पैरवा फिसल गवा। हे मलकिन, रो, टेंशन ना लियो, ना रो। अरे जौन होनी रहा, होनी का केहू टार नाई सकत बाटे। भगवान के मर्जी बिना कुछ नाई होइ सकत है। हे देवर जी हे, ई भगवान के मर्जी नाई रहा, ई मनई के मर्जी रहा, मनई के मर्जी। हियाँ मनई साजिश किहिन ही, साजिश। आय, हम जब छोटकी का उठाए लेके आन बाटे, जिनवा पहिया मारे तेल के अलवड़ा रहा, आय, अब ई घरही के मनई किहिन बाटे, बदला लिए खरती बदला, आय, और केहू नाई। अरे घर के वंश खाए लिहिन, घर के वंश। अरे बाप रे बाप, लागत बाटे हमार पोली मोटकी खोल दी। अरे दादा रे दादा, हम बहुत बड़ा गलती हो कर डारेन। अपना बदला लिए के चक्कर में ही हम अपने घर के वंश खोए देन, घर के वंश। अरे राम हो। लेकिन हे भौजी हे, के अपने घर में ऐसे बाटे कि अपने परिवार के इतना दुख तकलीफ दिया? हमें तो नाई विश्वास होत बाटे। हे बेटवा, ई कुल पाप हम किहन बाटे बेटवा, हम किहन बाटे। जौन मन हुए तौन सजा हमें दिए हमार बच्चा। 2 दिन पहले छोटकी पतोहिया हमसे बहुत झगड़ा लड़ाई कीस रहा है बड़का मझला के सामने। इसे हम इनसे बदला लिया चाहत रहेन, बदला। हमें का पता रहा कि ये 2 महीना पेट से बाटी, हमें नहीं पता रहा बच्चा हमार। अम्मा, तू यतना बड़ी नागिन बाट्यो, आए, हमरे घर के वंश खतम कइ दियो, आए। अरे, ई तहार घमंड, अब ई तहार गुरूर, पता नहीं केका केका खाई, केका केका लई जाई। मारे हमरे पहला बच्चा का नाश कइ दियो, नाश, हमरे पहले प्यार के निशानी खतम कइ दियो। हम तो पतोहिया से खाली बदला लिहे चाहत रहन बच्चा हमार, कि हमसे दोबारा पंगा ना ली पंगा। हमें का पता रहा कि हमरे घर के वंश नाश होइ जाई। आज तक के बेटवा ये दोनों पतुआ हमसे तेज आवाज में बात नाई किहिन। एतना गाँव बाटे, हमसे केहू तेज आवाज में बात नाई किहिन ना। वही से नहीं हमरे बहुत गुस्सा लाग, हमरे बहुत चिढ़ लाग कि हम कहियो न कहियो इनसे बदला जरूर लेके रहबे। यही से नहीं आज हमार घमंड टूट गवा, टूट गवा। हमें बड़ा शर्मिंदगी महसूस होत बाटे बेटवा। हमें माफ कर दियो बच्चे हमार, हमें माफ कर दियो। अब हम कौनो गलती न करबे, कौनो गलती न करबे। हे बेटवा हे, अपने हाथे ही हम अपने घर के वंश उजाड़ दीन, अपने घर के वंश उजाड़ दीन, हमें माफ कर दियो। हे छोटकी दुलहिन, हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो। हे दुलहिन, हमें माफ कर दियो दुलहिन, तीनों पतोहिए हमार, हमें माफ कर दियो। आज से नहीं, जैसे हम अपने गुठला बच्ची का मानित बाटे, वैसे तुहें सबका मानब बच्ची, तुहें सबका माफ कर दियो दुलहिन। जैसे हम अपने बिटिया का मानित जानित बाटे, वैसे तीनों जन का हम अपने बिटिया के समान मानब जानब। कौनो गरूर, कौनो घमंड ना करबे आज के बाद। कौनो घमंड, कौनो गुरूर ना करबे, माफ कर दे छोटकी दुलहिन। हे सासू अम्मा, हमरे गोड़े न गिरे सासू अम्मा, हमें नरक में ना भेजो। तू तो हमार महतारी समान ही, महतारी समान। छोड़ो हमार सासू अम्मा, छोड़ो हमार गोड़, हम तुम्हें माफ किहन। छोड़ दियो हमार महतारी, छोड़ दियो। लेकिन सासू अम्मा, ऐसे बेइज्जती रोज रोज के बर्दाश्त करी? ये तो सिर्फ घर के परिवार बर्दाश्त करत है, घर के परिवार। अगर बाहर के परिवार से नहीं बोल दियो ना सासू अम्मा, तो कबो केहू विश्वास न करी, कबो केहू बर्दाश्त न करी। हाँ दुलहिन, हाँ, हमरे समझ में आइगा दुलहिन कि तुहू सबे केहू के बहिन बिटिया हो। अब बहिन बिटिया का ना सतावे चाही। आज हम दूसरे